दीदी, ई कहाँ जात ही दादा बने ठन के? आइ गई दादा भतार काटी, आइ गई, हमार रहिया काट दीस बिलरिया खान। कहिला, टोका ना कर, टोका ना कर कहूँ जाए। कहाँ जात ही जीजी, कहाँ जात ही? जाइत है विदेश, चलबू का हो भतार काटा? हे जीजी हे, खाली इहा भर पूछे बाटेन कि कहाँ जात बाटियो, और कुछ नाई कहे बाटेन, समझियो? जब हमार भतरा काटा वाटा गरियावत हियो, हमें गरियावा ना करे, समझी? तहार कमाई नाई खाइत बाटेन। हाँ, नहीं ता। त काहे तू हमसे पूछियो कहाँ जात बाटियो? मने तुहे होस नाई बाटे? अबे कलिया बुढ़वा बोलिस कि सभे जने के भिन्नही भिन्नही पहुँचे बाटे खेते में, सिंचाई हुए बा। अब बुढ़ऊ पहुँचा बाटे भिन्नही, खाना पानी लेके हम जाइत है कि ला चली दे आई, बुढ़वा ऐस ना हो गरियावे लागे, खेतवा में पानी पी पी। तारे पास कोई इज्जत के डर बाटे नहीं, हमें तो बाटे। भिन्नही भोरवे में उठ के हम खई का पानी कुल बनाए में बाझा बाटेन, बना के लेके जाइत है खई का। ऊपर से हमसे पूछत ही कहाँ जात ही, कहाँ जात ही, घूमे टहरे जाइत है, जौन हमसे तहकीकात करत ही तू, दलिदरिनिया। तो तू बनाई लिहू भिन्नही, तो बनाई लिहू खई का, तो का कइ लिहू? हम नाई काम करीत है, हम नाई कमवा करीत है? मने झाड़ू बहारू भिन्नही उठ के कुल हम ही तो किया हन, हम नाई करीत है? जौन हमें सुनावत हियो, दी कोर खई का बनाई लिहू लेके जात, बाकी दिना भर अब्बा हम ही रगड़ब गड़िया अपनी, हम ही कुल करीत है कमवा, तब नाई कहत हियो। हमार कमवा तहरे नाई देखात, खाली तुहे आपन देखात बाटे बस। ता बुढ़िया वैसे कहत ही, और तुहू वैसे कहत ही, हम कचाई गया हमार जियरा। हमार तो मना कहत है कहियो कुछ नहीं करी, ऐसे बैठी रही खाली खाई। हे दखिनहिया, हम कुछ कहित बाटन नाई, हमार रहिया ते छोड़ दे बस। हम कोनो झगड़ा बवाल नाई करीत है, हमसे तो झगड़ा बवाल तो किहे ना। देख ले दखिनहिया, हम खई का बनाई लेन, बुढ़ऊ कहे रहे खई का लेके आयो खेते, हम खई का लेके जाइत बाटन खेते। अब हमसे घर दुआर से मतलब नाई बाटे। दू दू ठो पतोह आइ गई देवरान हमार, मने हम बड़ा होई के कुल काम करी, तारे पास खाली बैठी सूती रहो, यह कुल शोभा रहि गा बाटे। तनहन के तो इज्जत के डर बाटे नहीं। हमसे तो गौवा वाले कहत है कि ये मोटका तो झूठो बझान रहा दे खई का पानी में, छोड़ दे कुल काम काज। लेकिन नाई, हम अपने सोचित है कि कई ढारी छोट हुआ, लेकिन तारे पास तो मूड़ी चढ़ जाती हो, पटीदारी करत हो। हाँ नहीं तो सोचत थी कि मोटका कुल कमवा कई के हटाई दे, हमार देहिया भारी बा, ये तारे पास देख के हमसे जरत सुलगत बाटी हो कि देहिया बाटे मोटका का तो काहे नहीं कुल कमवा कई लेतिन। देखो हम कुछ जितना कर पाइत है उतना करबे, और जोन बनी तोने करबे, ओकरे बाद तारे पास के काम हुआ कराओ चाहे मराओ है हुआ। अरे जीजी, तो कहूँ हमरे नउवा लिखा बाटे घर कुल कमवा, हमरे नउवा लिखा बाटे? तू मान लो खई कवा बनाई हो, तो झड़िया बहरवा कुल कमवा तो हम कइली हन, बाकी ललका जीजी के नाई करे के चाही? तू ही बताओ, ललका जीजी काव की हैं भिन्नही ऐसा? अब बोलत ये हुआ कि बोलत ही भिन्नही भिन्नही, चली हम बवाल करें, अपने तो सबका तमीजा नाई बाटे कि लाओ कमवा कइली हथवा बटवाई लेई, ना मोटका जीजी के हाथ बटवावे, ना हमार हाथ बटवावे। वो काहे खात ही तो करत नाई चाही, कौन है? उन्हें नाई करे के चाही? मर्द नाई बोलत है, बुढ़वा नाई बोलत है, बुढ़िया नाई बोलत ही, के बोली? तू नाई बोलत ही, सूती बैठी ही, 10 बज गया रहा तब उठी ही। ये दखिनहिया सुन ले, हम ललकी को कुछ बोले नाई जाबे, तारे पास से हम कहि दिया बाटन कि हम घर छोड़ दिए, तो घर में जोन काम रहे, दूनो जनी बांट बांट के अपन कई लेवा करो, लेकिन नाई, तारे पास में के जाने काव लागल बाझल रहत बाटे। देखो, हम यह कुल के फेरन नाई पड़त, तहरे तू ओर से बोलत त हम तीत होई जाब, उनके ओर से बोलत त तीत होई जाब, हमें तीत नाई हुए के बाटे। हमें जाए दो, बुढ़ऊ खाना गोरत है, दादा बगरियाए लगी है हजार गाड़ी, अब पानी पी पी, अब तहरे पास पैबे करबू, हम हूँ वहीं बझाई जा ददई, हमें जाए दो। मोटका जीजी, तू आके समझाई दिहो ललका जीजी का। हाँ, चाहे बड़ी हो चाहे छोट, सभे खात बाटा, सबके करे के चाही बस। यह मेरा काम नाई चली, 10 बजे, 11 बजे से सूत के उठे। हाँ, हम भिन्नहिया उठित है अनियरवा, तुहू उठत ही, वन्ही भर बाकी रहती, उन्हों समझाई लो। ना हम भाग जाब नैहरे, कोनो काम ना करब ना धरब। अब तू जाओ खेते, बुढ़ऊ काने में डार दियो ई बात कि ललका जीजी कोनो काम वाम करत नाई है। हाँ, हाँ, ठीक बाटे, हमें जाए तो देते, ये छका खड़ी हुई बिलरिया से। न जाने कहाँ रहि गए दादा बुढ़ऊ। हाँ, नहीं तो, यही मेरिया बैठी, अब कहूँ हुई है तो दिखाई पड़ी है। कान कहे ये हमरे ससिया लियन दिक्कत होत बाटे, और कोनो बात नाई बा। जानत बाटा, दवाइया रोज खाई था, हम रोज खाई था, लेकिन ये कान कहे ससिया के हमरे दिक्कत होत है। बाकी ब्लड प्रेशरवा बढ़ा रहा था ना, तो वो कंट्रोल करे रहा था दवाइया, तो दवाइया खाई लेत है रोजे, खाली है ससिया फूल दिक्कतिया बाटे। अरे त बुलाई लियो अपने बुढ़ऊ का, बुलाई लियो। जानत बाटी ठंडी के मौसम चलत बाटे, हम त अपने बूढ़ा का कब्बो छोड़ के नाई जाइत कहूँ। अरे हमार घोर बपई, घोर कलजुग दादा, घोर कलजुग। अरे हमार बपवा, जवान मर्द, जवान मेहरारू इसका लड़ावन समझ में आवत बाटे, या बुढ़ापा में जवानी सूझा बाटे बुढ़ऊ का। अरे ददई रे ददई, भगवान, ये भगवान, देख लो दादा, देख लो, ई कुल देखे दिना देखे से पहिले हमार अखिया बही काहे नहीं गे ददई, बही गे हुआ तो फूट जात अखिया हमार बपई। अरे दादा रे दादा, ई बुढ़वा बड़ा खतरनाक निकरा बपई रे। जा बनवारी पप्पा तहूँ, जानत हो सुधरे नाई तू, पतोह बिटिया बेटवा के, पतोह आइ गई, लेकिन तू सुधरे के नाव नाई लेते। मने जाड़ा चलत बाटे तो मैं बुढ़ऊ का करिया हो, जाड़ा अपने जगह ही बाटे, बुढ़ऊ कमावे गए हैं। अरे तू यह हमें बोलत ही जैसे कुछ बुझबे नहीं करती। अरे जाड़ा में मर्द मेहरारू रहे संगरी तब जाड़ा काहे लागी दादा? यही नाते हमार बुढ़िया तो कहूँ हमें जही नहीं देत। तहार बुढ़ऊ तुम्हें छोड़ के का जाने कहाँ रहत हैं दादा, कान किसे उनके जड़वन दिदवो उनके लागत बाटे बम्बई दिल्ली, हम तो भागी आयन। जा बनवारी पापा, में केहू सुनी तो बड़ी बेइज्जती हुई हो। अरे तू पानी चलवाया हो कि ये कुल बतइबे दादा, केहू सुन ले तो हमार बहुत बेइज्जती हुई है, नहीं तो ये हमार सांस फूले लागत है हंसत हंसत दादा। हे चटकीला कम्मा, तहार सांस फूलब ना, अब मिनटम सही कई दिया बा हम, लेकिन अब तू रिसियाई जाबू। अरे हमार दादा, बूढ़ा का बुखार चढ़ जात बाटे, त बुढ़ऊ दवाई लावे के नाई कहत है। कहत है बनवारी है सुख है, दवाई ले आओ। अब देखा, चटकीला कम्मा का कस इलाज करत है, सांस फूले के दवाई लाए के दी है। हे दादा, अब बुढ़िया से कही थब्बे न बलिदान चढ़ाई, न जवानी सूझा बाटे ना, अब बुढ़िया जवानी इनका उतार ले। चली थे बताई थे। तू हो बनवारी पापा, मने हम रिसियाई जाबे। तू बताओ तो सही, कौन इलाज बाटे ओकर? और यहाँ आओ, तब बताई। बोला। अरे दादा रे दादा, ऐसन बात तो बोल रहे हो, जा बनवारी पापा, वो केहू देख ले नाई हो, इतना बहुत बेइज्जती हो जाई। अरे बाप रे बाप, रामा रानी कुल नाई करो दादा। भाग, तू हो, क्या वो कुछ नाई करी, समझियो? अबे देखो, हम बताई थे। अब्बा बुढ़ऊ का कुल हम निकालित बाटेन। अरे हमार दादा, यह कुल देखे के रही गा रहा। अरे दादा रे दादा, ई बुढ़वा हम्मे नाई ताकत ददई। देखो कैसे चुम्मा चाटी करत बाटे। अब्बे तो यकर थरिया भर खून निकारब। अब्बे यकर खुनवा हम काली माई के चढ़ाई आई दादा। नीक लाग ना? हम कहत रहन आराम होई जाई। बहुत आराम होई गया बनवारी पापा, बहुत आराम होई गया। एक ठो और दे दिया दादा, एक ठो और दे दिया, हमार तबियतवा नीक होई जाई। अरे यह पूछा वाली बात बाटे। बहुत नीक, बहुत नीक लागत बाटे। अरे दादा, बहुत बढ़िया लाग, बहुत मजा आई गया। देख लिया बूढ़ा, देख लिया अपने आँखी। अब ना हम बताए होतन ना, त वही हमरे बतिया के विश्वास नाई करती। कहती मटका झूठा बोलत बाटी। यही नाते तुम्हें ही चत लइके आए बाटन। देख लियो अपने मर्द के करामात, अपने आँखी देख लियो, चश्मा लगाए लगाए। यही नाते लइके आए हम तुम्हें। देख लियो रंगरलिया मनावत बाटे। आ केहू से नाई, चटकीला कम्मा का है। हम कहिए से नाई सक्कात रहन बुढ़ऊ के ऊपरा कि चटकीला कम्मा से इनका कोनो चक्कर चलत बाटे, लेकिन तहरे पास हमारे बतिया नाई सुनत रही। अरे मने, ई दहिजरा पूते का तनको शरम लिहाज नाई रहि गए दादा। अपने मेहरारू से छोड़ा, मर्दे अपने मेहरारू के बताओ, खेते में नाई छूते दादा, पकड़ते, शरम लिहाज सबके रहत बाटे। ई दूसरे का मेहरारू के ऊपर देखा चढ़े बैठा बाटे। ये बुढ़ावा तेकरे जवानी से, रुक जाओ, एकर कचिया हम निकाल था। अब्बे इनके घर लेके चलब, बांध के मारब। अब्बे कुल बेटउवन से इन्हें मरवाइत बाटन हम। अब्बे इनके हम कुल जवानी पना कुल निकाल लिया था। बुढ़ापवा में इनके कुल कुल कर्म सूझत बाटे। हमार केतना ये बेइज्जती करवावत है दहिजरू पुताऊ। रुक जा, रुक जा, बनवारी पापा तो पैदा करी हैं। आज तुहू के नहीं छोड़ब हो चटकीला कम्मा, आज तुहू के नहीं छोड़ब। बरौनी रौनी पाक गया बाटे, लेकिन तहार जवानी जाते नहीं बाटे। अब तहार प्यार मोहब्बत तहारे दोनों जने के हम निकालित बाटे। हाँ अम्मा, हाँ, छोड़े ना, छोड़े ना, शर्म लिहाज इनके पास के रही नाई गया बाटा। मोटका जीजी ना बताए होतिन, ना हमरे पास जाओ ना जाओ तो इनके दादा करामात। बुढ़ऊ यही नाते भी नहीं है, भागी नहीं सूत उठ के, जाइत बाटन खेते, जाइत बाटन खेते, आ केहू बूझ नाई पाई इनके करामात। या अम्मा, केहू जानत नाई रहा आपन बुढ़ऊ या हमेर करी है। अब जब हमार तबियत नाई सही लागी ना, तो हम तोहरे लगे आई जाबे। ऐसे हमार इलाज कई देवा करा, हमार बुढ़ऊ बाहरे रहत है, तो कम से कम तुही हमार ध्यान दे देवा करा दादा। अरे त का होइगा, तहार बुढ़ऊ बाहरे बाटे, हम तो बाटे न, हम तहारे बुढ़ऊ से कम थोड़ा बाटेन, चाहे जवने चीज में लइ जाओ, चाहे काम धंधा, चाहे जवने चीज में, तहार इलाज हम कई देवा करबे। जब सास वास ना आवे ना, तो हमें बताई दे, तुहा ऐसे सास दे देबे हम। हाँ हो दलिद्दरऊ, हाँ, तहार ससिया खाली घर कमवा जब हम कोनो फुरमाई देत बाटे न, तब तहार ससिया फूलत बाटे। अब बहरवा तो सबका सास देवे आवत हो ना, रुका अब तहार सास निकालित है हम। अरे बनवारी क अम्मा, तू कब आई हो खेतवा? कहत रहे हो नाई आइबे, तहार तबियत नाई नीक लागत बा, तो कहाँ यार यहाँ आई गई? पहिले तो ई बताओ, यहाँ तू का करत रहो? का करत रहे? ई मोटकी हमार खनवा ना लाए हो द्यावे, तो तहार कुछ पता नाई चला, तहार कोनो खबर नाई रहत का करत हो खेतवा में। हमरे पास सोची तो चलो बुढ़ऊ गा बाटे काम करवावे, खाई का पानी भेजवाई दिबे नहीं भी नहीं बनवाए के। तो तू यहाँ कुल एक गुलछर्रा उड़ावत बाटा, गुलछर्रा उड़ाई बा तू। अरे बनवारी क अम्मा, कुछ नाई हुआ, ये तनी भर चटकीला क अम्मा के सास नाई आवत रहा, तो वह हम कहन लाओ के जाने का होइगा, तो हम कहन कि ले जाओ डॉक्टर के दिखाए आओ। डॉक्टर के दिखाए आओ कि तू अपने इलाजवा करत रहो, तू सास दियत रहो, तारे ढेर सास होइगा है। चुम्मा दई दई सास दई जात बाटे, सास दई जात बाटे। हम्मे तो आज तक नाई दिहिस केहू यहाँ मेर सास कि चुम्मा ले लियो तुहू एक ठो। इन्हें देखो भतार काटो का चुम्मा लियावत हियन। अरे हमार बापा, ई मार दिहिस, मार दिहिस ई बनवरिया के माई। देखो बनवारी क अम्मा, हमार कोनो बेजाह बाटे नाई, ठीक बाटे, हम जाई था अपने राही। भतार काटा, आए के हमरे मर्दे को मारत रही लाइन बैठ के, और कहा थी तहार कोनो बेजाह नाई बाटे। या बनवारी क अम्मा, छोड़ दो हमार झोटवा, हमार झोटवा छोड़ भर दियो, मैं जान लिहो आज यहीं होई जाई अब्बा, अब्बा यहीं पटकी पटका होई जाई, जान लिहो। ए, छोड़ भर ना।